ए कान्हा, इहाँ आवा बेटवा, पूछ लेई तनी। का बा मम्मी? कहत ही जात रहे नानी खियाँ इनका लियाइ के, त तू रहा और बिट्टी वहीं रहे, देखा ओका, नहीं त जानता एहर ओर कूदे उ। नाई, हम जाब। का रे चोंडावा, तै पहिले कूदि गया जाब जाब कइके, तै बड़ा है तोका सोचइ चाहे ना। अब तै नंगाबे तो ओनहू नंगाइहीं। इही रहत है त एक बार उहाँ घूमे आइब त का होइ जाए? जना गान आई यहाँ कबहूँ, तोहे त 15 दइया लिया गई है। का गोपालवा, तहूँ चलबे? वहाँ पे आम खाऊंगा जाके। आम खाबा जाए के, टिकोरइ लाग होए। आमे बिने कूदा है। खा जौन खाता पहिले ऊ खा। ए मम्मी, हमहू नानी किहाँ चलब। ले आ, तोहरे कमी रही। कहो राड़, का करबू नानी किहाँ जाए के? उहीं गली गली चल के कूदबू। गोड़ सोड़ कुल करिया होइ जात है, माटी माटी खेलत जात है। और सब जने चलबा, ओनहू लड़किया हन, उहीं जाए के कुदकवा मारबू। नानी के फोन लगा के कह देब कि तू हमें ना लियाए चलतू। हाँ, नानी के फोन लगा के कह देबू। काउ दइ देथिन, दू ठे तोहरे मामी हइन, एक ठे टूकउ त नाई दइ देथिन कि हाँ, कपड़ा सब त दइ देई। कहीं चार चार ठे पैदा करे हउ त का देई? अरे पैदा करे ही चार ठे त देबू ना। जात ही कपड़ा पहिन के आइब, हमहू चलब। चला, उछड़ी हउ त चला। अब जब ए बैले से इतना बारधा होइ गया हन, जब ए कूदा हन साँड़े से, त उ रुके का, अकेले उ रहे? रुक जे कान्हा, यही पापा के संगे अपने। तोरे कहे से रुक जाब का, हम त जाब। जब से तोहन चंडा छोलाए है ना, तोहन ज्यादा पगलाई गया है। बरवा उतर गया ना, तब से देखा तई पगलाई छाए बा। हे हऊ चंडा हवा, तोहन से ना ऐसे, ऐसे उही कुल मिला मरिही। देखा मामा के लड़कियन ना कुल मरिही। सेब एक खाए। तोहार दुनो जने के पटा था। तै छोट है, बर्दाश्त ना कर पउते रे गोपलवा। दे दे भइयो खाइ ले। खाई नहीं रहा। खाई नहीं रहा। चल अच्छा, तोहन ये पहिन चलबे, जा दिहे पहिने रहो। ऐसे तोहन के गंदा गंदा कपड़ा पहिनाए के लियाए चलबे ने, त नानी दयाइहीं, मयाइहीं, नया नया देवइहीं ने। एक हाँ ना, नानी से कह दिए, नानी कपड़ा फाट गया बा, तो हूँ ना, जौने नया नया नानी देवा कुत्ता काट लिया था। हाँ। चूहा भी। हाँ? चूहा भी, कुत्ता भी। हाँ, बोलिए चूहा गँड़िया में घुस गया रहा। देखो तोहरे एक बार चूहा ना नानी पकड़ ले। ना? हाँ, कह दिए चूहा काट ले रहा, कुत्ता काट ले रहा, फट गया, नानी दूसर देवावा ना। हाँ, चल। बिट्टी तई तो उनके पास में से पैसा चुरा लूंगा। चुरावे के ना है। ये कुल सिखेबा तू सबे, नाम खराब करबा हमार। पर्स में से चोराई लेबा। भकर भकर भरता, एक्को दाई मम्मी के नाय पूछत है। का ना, वहीं चले ना, मामी उमी तोर आइटम पाइटम कुछ न कुछ खियइहीं, तो हमका देहे। अब देख, हमें लाज लागे, हम कहब ना। अब बावन मिला है, बाटत बाटत हमरे लगे आवत आवत इतना होइ जात है, तो तोहन मंगाए ना। हाँ, तो अगली बार पकड़ाई तो घर है, तोके दे देत। तोहन कुल मिला ना, दउए के बनवा है एकदम। अब खाना पीना जिन खाए, तोहन आइटम पाइटम कुल बजारे से चाउमीन, मंचूरियन, ये कुल मंगवाए ना। ना रे गोपलवा, चल चली, चल, चल तैयारी करी फट से, आओ। मैं बैट बॉल रख दियो। आओ। चला फटाफट, गाड़ी घोड़ा मिले तब नहीं है। या चंडा हवा, कहाँ ते भगा जाता है रे? नदिया गाड़े, अरे चलउबे का गाड़िया? तोहरे सब कुछ जात के पैदा कर दिया है ना, पछतात ही। ले रे ढौए का कुछ दूरी, जा भैया के लगे बिटिया। हाँ, हाथ पिराए लाग छिनारी के। अरे राम रे राम, जना हाथ है, एका ना चंडा हवा के तो चंडा कराए के पछतात ही। मुँह बनाए हन कुकुरेस। वहीं चलत है ना, खेलत जाए ना, हमरे ऊपर उहे करे रही है। भैया के पकड़े रहो। बिट्टी, एके मार, एके मारी, ज्यादा करता टे। अब भगवान दुई बेटवा, दुई बिटिया दइ देहन, बस। भाटा भरे के है। अब हालत याउ, कैसन बाजता है रे? हाँ? भाटा भरे खाए। केका कहे भाटा भरे का? हाँ? बोल। केका कहे है? कनवा भाटा भरे के बा? तै ज्यादा बड़ा हो गया है का? अपना ना देखत है, अब हाँ, बेटी बस। जेकर चूनी खड़ी, ओकर माई लड़ी। छिनारी का मम्मी अपना ही बोलते हैं। हाँ, जेकर चूनी खड़ी, ओकर मौसी मरी। मरी? नदी के गाड़ू नहीं त, जेकर चूनी खड़ी, ओकर बुआ मरी। ऐसे, हाँ, बुआ मरी। हमहू ना पगला गई है। बिट्टी उल्टी जिन करू भैया के ऊपर ना, चलता ही ननिया हुए बिट्टी के, मामी लोग ले खेलाई ही। तोर तो चूनी और बड़ा रे कनवा। बड़ा करवाए है। हाँ, चल, अच्छा बाटे, अच्छा करे, चूनी छोड़ देहे है। चूनी हमेशा छोड़े चाहे। अब वही ननिया उरे में कुल मिला छिड़ही ही, जेकर चूनी खड़ी ओकर माई लड़ी, तब झगड़ा जिन करत जाया। सब कहे चुनिया हवा, चुनिया हवा। चल, चल, चली, लेट होता, फटाफट आओ, चल। मम्मी, गाड़ी न करबे का? गाड़ी ना, वहाँ घोड़ा कह दे तोहे बिदा। अभी तो घोड़ा हो। हाँ, आज तू लाता ही खाबा, कहो तो यगवा, यगवा भागत है रे नी बहुरुआ, चुनिए धैक नोचा बा वहाँ तोर। ए मम्मी, ओके बाद में मारे, बहुत वजन बा। जब खेलावे ना रहत, का करे पैदा कर लेतू? कारी नदिया गाड़े, तोहर तो सवत भा है कुकुरा। ओके खेलाई, एके खेलाई, एके खेलाई, ते एक बाटे पेटवा में ऊ खेलाई। हाँ, खेलौते खेलौते जिंदगी चली जाए छिनारी के। अरे राम रे, नदी के गाड़ू, नहीं तो तब तक कहत रहा बहिन भाई होइ जाई त अच्छा रहे, बहिन नाई रही कह राखी बान्हे के होइ जाए, त बहिन आइ गया त कहत है कि और भाई चाहे बैट बॉल। खिला रहे थे। क्या खिला रहा था? तुम खिला रहे थे क्या? आप। आप। इहू त हम खेलाए रहे, नदिया गाड़ा भुलाइ गवा ना। देखा, हमार नान के बेटवा हमरे साइड से बोलत है, हम झूठा ही एका बेचारे का, अरे, गलती से लग गया बेटवा, झूठा अपने बेटवा को मार देइत है, हमार राजा बेटा। मारोगे ना तब यही बोलोगी। क्या? यही। क्या यही? जब बोली। हाँ, बोली, ई कहत रहे, ऐसे ते ताना मरबे रे, देश दुनिया ताना ही मारता, केतना पैदा कइ लेता हूँ बहिनी, रुकि जा। देख, पैदा हम नाहीं करत ही, ऊपर वाले देत हन। अब जितना ऊपर वाले देही, उतना हम लेब। भगवान देत हन त लेई ने। हाँ, तो खेलावा ना, भगवान देत हन, त का करे, दूसरे के दे देत हो? दे, दे निबहुरा, हाँ, दे, ले। दे, चंडावा दे। ले, हाँ, ले। नदी के गाड़ू। चल, चली, गाड़ी साड़ी न करा, पैदल ही चला। घोड़ा तो आप ही तो पैदल चलेंगे। अरे बिटिया, आवा, आवा, आ गया वो। हाँ, आ गए। अरे दा, हमारे नतिनिया हमार। अरे मम्मी। अरे माई रे। ये तो सब लोग पीछे कर दिए सब लोग। चुप चंडावा, बैठा रहो यहीं सब लोग पीछे। तै चंडवा है खाम। है देखा है ये नहीं। देखा मम्मी, मार देबी ही। ई बिना तोहे सबके ना लिया, ये बैठ बेटवा। अरे बिटिया, रहा दे। ये बोल दिया, बैठ जा बेटवा। लड़के मस्ती करबै करत हेन, का भत? हाँ, उ त बा, लेकिन ज्यादा एकदम उबिवाए ले हन मम्मी। उहू रहे एकदम उबिवाए ले रहन, तबे हम कहे चार दिना चली नैहरे में बैठ के खाई, यही के नाते चली आए। बढ़िया। नानी के यहाँ? आ? नानी का के नैहरे? चुप रह बे, अब हाँ चुनिए उपारा तोर। देखत है रे केतना बोलत है ई, अउ त एक है एतना शांत, एक है ई बहिपार एकदम। अरे। चुप होइ जा, कहत ही घोपू, नहीं तब हाँ घोप घोप कइ देब। जा दे बिटिया, भले करो कुलिन के लियाए आओ, इन्हन के देखे बिना हम बौरान रहे। हाँ, पेट में लड़किया बा, यहाँ दा यहीं हो आओ। तो का भा हो आओ, तो कौन बे जाए बे? हाँ, भौजइये कहाँ गइन? बाटिन घरा में। दुलहिन, जा बिट्टी मामी के बुला लिया होता, जा। जा बुला लिया, जा गोपाल तहो खेला, यहीं रहबा तू अंड बंड बोलबा। जा मम्मी से पानी मांग के पी ले जा। ए भगवान, एकदम मम्मी इन्हन जियो बिवाले हन। एकदम तहिन के पड़ी बे बिट्टी। हाँ। हाँ भौजी, हाय। आई गया उका दीदी, पाला की। हाँ, खुश रहा, खुश रहा। आई गे, हम कहे चली आराम करीब, जान तऊ पेटे सेटम लड़किया बा, वहीं रहे देवरान जेठान एकदम सताउतीन, यहीं आई गे, हम के तू सबे हऊ सेवा पानी करबू। हाँ, काहे नाई? दुआ जने के लिए क्या हुआ? आह, दुई मिले हन। जा पानी वानी दे दुलहिन, उन्हन के पियाई दे। उन्हन के पहिले दई दे पिए, मेरे हा बेटउआ के दे दू छुछमो अचार गोपुआ के। ओकरे बाद एक ठे हमार हेया बेटवा एकदम शंकर, सीधा साधा। एक ठे ऊ बाटे रावण भा रहत नदिया गाड़ा। ये बिटिया, दे दे लड़कियन जाए खाए पिए। नान कहाँ न बदमाशी तो करबै करी। एक, दो, तीन, चार, पाँच। अच्छा, अब तू गिने लागू लड़किया? दा बिट्टी के हम खेलाई। हला लेके जा। नाहीं रहे दे, चकोटी मकोटी कटी ही। हाँ, तब का जरत रहत ही। हाँ, वैसे अबे रहे नानी खिलावई, अब त यहीं रहब 10-15 दिन, अपन खूब खेलाऊ। हम का लगे वहाँ चली जाबू। नाही भौजी, इतने जल्दी चली जाब? जीजा के लई होई ही ने। जीजा तेल ले जाए, का करबे, वहीं रह, फिर होवाई दे ही। हाँ, जीजा के लगे अब ना जाबई। आए के पी पी खाली लड़के थोवावत हन और का करत हन। अरे राम हो, जैसा लागत है कि ऑफिस में बैठी। देखत हूँ भाई, एक डोली ना, तब से फिर पेटे में बा, 3 महीना के भाई बा। ए बिट्टी। इतना बड़ा बड़ा लड़कन होइ गया ना भाई तक हो आवत। ए मम्मी, हम यहाँ ऑपरेशन कराउब रे। नाही बिटिया, होई दे, जैठ भगवान देता न, होई दे। तहिन तो बढ़ाए है बिटिया, होई दे, होई दे, चट्टी छोड़ दे, तई पढ़ाओ लिखाओ। अब दू ठे हमरे हियाँ छोड़ देना, हम पढ़ाई लिखाई लेबे। हाँ, ठीक बाटे। भारी बहन, हे बड़का बेटा हो ना के, बड़की बिटिया के छोड़ दे हमरे हियाँ। हाँ, अब भाई डॉक्टराइनी के हियाँ चेक कराओ भाई, हमें तो हमारा दू ठे लड़किया है ना, अन्नो पढ़त लिखत है, एहर ओहर, एहर ओहर झगड़ा मारता ही, का करे यहाँ छोड़बू? काहे ना तोहार सबका फाट गया बहाई? कहत ही न मम्मी, चेकअप करावे के बा नर्सिया से, हमें लगत नहीं हदाई जोड़वा बा का, एहरौ पिरियात है, एहरौ पिरियात है। तो होई दे तू, कहन जोड़वा हो चाहे तीन ठो होई। अरे दुई बिटिया पहिले से, दुई बेटवा हन, अगर दुई बिटिया फिन होई गई तब त आफत होई जाए, 10 लाख रुपये के बजट फिर बनाई देही। कुछ ना आफत होए, इतना हमरे जगह जमीन बा, कौने दिन रात काम आए। एक एक खेतवा बेच के तो एक बिटिया के बियाह हमहीं कइ देबे। अच्छा, हे, जो देख, गोपुओ कतौ केहू के लतियावत न होई। जा देखा बेटवा, नहीं तो बहुत बदमाशी करत है। जा। बा उनके लड़कियन से हुन्नट फान ले तो जाना तू झगड़ा हो जाए। तब का? वही बहाना। पा लागी दीदी। हाँ, पा लागी, पा लागी, खुश रहा। और दीदी, हालचाल कैसे बा? वैसे ही बा। वैसे ही बा? वैसे ही बा जैसे रहा। देखत हऊ, बस इहे खुशखबरी बा, फिर मामी बनई वाली हऊ। दुनू जनी पारी परवा आवत हऊ, के एक गिलास पानी नाहीं पूछत हऊ दीदी के। अबहीं गए खेते में से आए हम, हम ऐसे ओसरवा में से जात रहे त हमके कौन मेहरारू आए बा, 76 ठे गदेला, हमके देख ले। अच्छा। 76 ठे गदेला? मतलब अब तू सब नाई पैदा करत हऊ, त हम उन करी का? कैसन गदेला गदेला करे हऊ? अब भगवान देत हन त होता। कुल भगवान के देन है। अब जैसे जैसे देता न, वैसे खियइहीं पियइहीं। इनके जैसे एक्कई भवा, तब से ठेपी बंद हो गए। हाँ। वैसे सोचत हन। अब डोलत ना है, देखत हऊ मोटाई गए, वैसे गोड़ ओड़ बैठत है, नहीं कहाँ डोले बैठत है, मुड़वा एकर दब गया, मम्मी, यहाँ बुढ़िया। तू मीजत कई गोल ना करू, अब देखो हम मीज मीज के का गोल कर देबै। लोढ़ा होइ गया बाबा। डोली नाई तब से एक पेटवा में बा। हाँ, एक डोली नाई, तब से एक पेटवा में होइ गया। का करबू नंदोई तहार अब गड़बड़ कई देहन त का करबू बतावा? एकर बिट्टी बार लाई चल चौकियन में बनवाई दे, बहुत बड़ा बड़ा हो गया। रहई दे, लड़की है वो, रहई दे, बढ़ाई दे। तोसे थोड़ा पूछत हई, तू जा अपन काम करा। देश के माई भाई है, हटा। जा उठा यहाँ से, खाना पानी ले आवा और दाना पानी पूछे के तो आए हैं यहाँ बाहर तो गए। ए गोपाल, यहाँ आवा। कहाँ गए रहा? वहाँ पे खेल रहा था। वहाँ पे खेल रहे थे, वैसे दूसरे के दुआरे, जब वहाँ सब चिढ़ाए, "चुनिया हवा, चुनिया हवा", तब? एक आंटी से मोर को मार रही थी। तोहे मारत रहीन? उनके दुआरे कुकुर बा जो काट ले जा। उनके रहिए जिन जावा करा तू, आंटी मारत रहीन तोहे, वैसे तोहर कर्तव्य बे, तू खुद ही आंटी के मार चलाऊ बे। कोई आया था क्या? नहीं, हम तो नहीं जानती कोई आया था कि नहीं। अभी कोई आके बैठ के बात कर रहा। हाँ, बड़की भौजी रहीन का भा? वही मार रही थी। मामी है तोहार। हमरे बेटवा के मार दीन। तोहे मारिन है? कैसे मारिन है? मेरे बाल नहीं है ना, इसीलिए चुनी चुनी खिला के मार रही थी। चल त, यहाँ आओ त। छोटका मारे होइहीं, तब का? हला ला बहिनी, 76 ठे चेंगा पोंगा लइके चली आई, आई अब एके कढ़ैया बनवा, उन्हें सब चपावा। और लड़किया है, लड़किया मतिन खाबा न करिहीं, सियाने के मुकाबला करत हन एक एक थरिया ले। जीव भी आई गो अब हमार ते। का करत हऊ दीदी? का करी, ले जात हई लकड़ी खाना बनवाई। दा हमहू तोड़वाई ले आई। अरे बाप रे, फोड़ दे मुड़वा। एक तो ऐसे दिमाग खराब भवा बाटई है। एके वैसे ही लगाई दुहू। हाँ, तब का वैसे लगाई के तोड़ पाए ओके। हे पन्नी बा है, हाँ, आगौ धराई लू अपन। का बने, दाल चावल बनाई धई देता ही है। काहे? काहे का 76 जने आए हैं पकवान। अरे बूढ़ा के जर जाए। डेराई गया का दीदी? आराम से बोला बहिनी। तू तो बहिनी हमरा भूल भई है एकदम से। उ नाई क्या था ई दीदी, अब हम बूढ़ा के जर जाए। कहीं रोज रोज एक किस्म किस्म का बनाए बनाए चापत जात रहे अपना लोग, और हमार बिटिया आ गया, हमार नातन तेरुआ आ गया, तो दाल भात उसोन के रख दीन 1 किलो ला। एक दुइ जने आवई, तो मनई बने प्रेम से खियाउन दे। 76 जने आई हन, के के, के के बने खियाई? हाँ, तब का ना, एक बिटिया डोली ना आई, तब से एक कासन पेटवा हम बा। भाले इनका जियरा ना बियाते हो आवत, हो आवत बहिनी। ये तुम आज क्या कर रहे हो? तुम मेरे खाना में चलो। बप्पा रे बप्पा, जैसे माई वैसे ही बेटवा। कच कच, कच कच, कच कच, कच कच। मारम न तो पीछे वाले गड़हा मिलबे। हम ना मार पाऊँ का? हमारा हाथ नहीं है क्या? बाप रे, तू मरबा हम सबे के आय। ए, तो हमरे गोड़वा चढ़ के बैठ जाबा का? हटावत है तो और दाबे जाता है। कहाँ हटावत हूँ? का छोटकी एक लड़किया से नाई पावत है तहूँ? ए, तब हम मार देबे तो जा, दो चार झापड़, तब हमका माई चलाई लगी। हाँ। और बूढ़ा के जर क्या है? कहीं हमरे नाते ना तो रोक मारत ही है। हमको खाना दे, चलो बहस मत करो, हाँ। हाँ, खाना नाई बना बेटवा, अबे पैसा दे दो, मैं जाके कुछ ले लूंगा। जा अपने नानी से मांग ले। आजकल हम सब अपने बेटवन के देते नहीं, इनका चली पैसा नोट निकाल निकाल इनके ऊपर लुटाई और इनके माई के। हाँ, तो जो भी हो तो दे दो, मैं बना के खा लूंगा। बनाई के खाई लेही। इतना नान का लड़किया कैसे बनाई ले? बनवावा तो ही दीदी ने वही सीखे होए। हाँ, तब कानो ना जैसा अपना तू वैसे बनाता हूँ, हाँ। बप्पा रे बप्पा। बप्पा रे बप्पा। जा बेटवा, अब हम बनाई देते ही, खाई लिहे। आपको भूख लगती तो नहीं, एक झटका में चली जाती हो। हे भगवान रे, देवर जेठान भा है ने, देखा तनी। तब कौन देवरान जेठान दीदी? पागल होइ जाबे हम तो दुई दिना में। जा बेटवा जा, जा अपने माई से मांग ले। माई से? जा तन अपने नानी के ऊपर हुई, जा, जा, जा। बेच के ले लूंगा मैं, हाँ। का दीदी, मजा आए? बहुताऊ है, लिया क्या है नहीं है ने 17 ठे, ये कुल हमें सबके सुनाई भी दा, हटावे हरिया। बहुताई, चल एक काम करी क्या, नमकीन बिस्कुट बा, हम सब खाए पी के सोई बैठी कह जाए कि हे मामी, खाना दा, भूख लाग बा। अबे खाना नाहीं बना बाटे बिटिया। तो कुछ होए दे दे, खाई ली, बहुत जोर भूख लाग बा। जा अपने नानी से मांग, तू काहे ना जब बुलाए हैं इन्हें। कुछ होए तो दे दे, नहीं तो पैसा दे दे, हम जाती खरीद के खाई ले। सबके उहे पैसा चाहे, सबके पैसा चाहे। हम रखे है नोट कि इनका सबके लुटाई दे, इनके सबके ऊपर आ। एक तो बुढ़िया ना पहले बतौबो न करे कि आवत हमार बिटिया। छछमाछर आई, छछमाछर बिटिया है इन्हें सब। जैसे ही मम्मी बता दे कि मामी डांटी ना हमें। जा, जा, कह दे काट के खाए ना आई हमें। और कह दे खाना मांगत रहे ना दिहन। कहाँ बा है खाना तो हमारे बनाए हैं का? जाते नानी से बताइम ना। ढीठ है का ना हुए, यहाँ लड़किया हो जैसे मोटकी बा है, वैसे नौकरे बा है। आज तक ऐसा लड़किया हम देखबई नाई करे बहिनी आई। हाँ, तब का ना, हम तो जात हई है, एक ठे बिस्कुट खाबे, दू लोटा पानी पियब, भल भैंस पेट ना भरे, सोई जाबे वैसे। अच्छा, जौन आई है, इन्हें सब के बना खियाए? बूढ़ा बना खियावे, जौन कहत है इनके 5 बजे हमें खाना चाहे ना, नहाए धोए के बनवा जावा करे। हमें लगता अब दिन भर में तीन दइया बनवे के पड़ी। तीन दइया तो बनावे इनका परे, हम सबे खुद ही ना पाए। का कहत है ने 10-15 दिन रहब। बप्पा रे बप्पा, 10-15 दिन रही लगत मुड़े के एको बार बचे न, जवन लड़किया है इनकर सबे का। तब का ना, टकला टकला है। हटा बहिनी, जाई हम अपन सोवा जाता ही, जा करत जाई ही सब जने। ए, तो हम जना इन्हें सबके बने बने चपाए, तू जात हो सोवाई, हम आउ जात है सोवाई। कहत ही मम्मी पानी पियाई दीहिन झूरे मिठाई दई के, ई नाय कि नाश्ता पानी बनाई देई। हमरे चार चार ठे लड़कियां हैं, उन्हन बिदा मैगी वैगी बनाई देतिन तो नाश्ता कर लेतेन ना, नहीं तो आ गया तो दुनो जनी फाट गया। अरे इतना मैगी लिया के धरे है, पास्ता लिया के धरे है, पोहा बाटै और सूजी बाटै, उपमा उपमा बनाई दे होतिन। कुछ का करे बनाई ही, हमरे आए पे तिनकर से फाटत जाए, फाटाई देना, तब हम यहीं ऐंठ के रहब, देखी तो का कर लेतिन। अरे तू रहा बिटिया, तू का टेंशन ले हऊ, हम बनाऊ खियाऊ ने। बनाई देबे, ओमे का, हमें नाय भारी भा, हम चट्टे मन नाती आ गया। मम्मी। हाँ। कहाँ हो वो फिसला के रखे? का रे? जिसपे खाना बनता है। करहिया? हाँ। बझ गया का उही में? हाँ। और गिरबा ना तो चंडा संडा में छेद हो जाए। पैसा दे हमके। पैसा नाई बाटा हमरे लगे। ए नानी। का बेटवा, पैसा कहाँ बा हमरे लगे? जा अपने मामी से मांग ले। आपके पास है, मामी नहीं दी थी। अरे मामी से मांग ले, बहकाए बहकाए के लेके जा बाजारे ले ले कुरकुरे, हहीं बाजू वाले में मिलत तो है। बहकाया था लेकिन नहीं दी ना। तो हम कहाँ पाई पैसा बेटवा? मैं देखा था आपको रात को ला रही थी। कहाँ रात के तू देख ली है? तो बलवा उपार ले। देखत है बिटिया, तोर बेटवा हमें कितना उबियवा लिहे बा। ए बच्ची। आई हो मैया। अरे बेटवा, में मजे के पैसा बा, कुल जिन लेके जाया। चला आया, नहीं तो आउब तो चंडवाई फोड़ब। देखत यहाँ आओ, यहाँ आओ जल्दी से, यहाँ आओ। छोटका कितना बदमाश बा ई। कुल बदमाश हन रे मम्मी, एहन सुबिया गई है एकदम। ढेर पैसा बा, ओमे से मंगाई ले। नदिये गाड़ देखत है, पिछवा पिछवा नाचता। यहाँ आओ इधर से। दे दो, हम 10 रुपये होए, दे दे। बैठ। ऐसे पर्स लइके नहीं भाग जात। मामी लोग के पर्स लइके भागा, नानी ना, नानी त आपन है ना। हम तो अरे हो, भागो। ए भगवान। जी, आज मम्मी लड़कियां हैं। जाए दे बेटिया, खाए दे उन्हें। राजा बेटा, यहाँ आवा माँ लल्ला। भगाई की अब देख दई देऊ। हमार बेटवा सबसे सुंदर, हमार बेटवा सबसे अच्छा, हमार राजा बेटा, हमार बेटवा राजा। देखू, आई गवा ना। दा भैया, हम देत रुको, हम लेके देत हई। अच्छा, एक ले ले। एक मिनट। अरे, अरे। जाए दे बिटिया। बहुत नंगात हरे मम्मी, उ भी आई गई। जाए कितना रहा, 150 रहा लागता। और रहा बिटिया, 200 रुपये बा में। लाई गवा, जाए दे मम्मी। देखत है कितना जिद्दी बई। जाए दे, का ए करबो? कान्हा, कान्हा इहाँ आवा, ओका कहि देइ जाई, देखत रही, नहीं तब रान परोसी के छोल लेही, तब त होइ गया। बैठ बेटा, इहाँ बैठ। का बा मम्मी? कहत ही ना, गोपुआ ना, देख, पर्स उठाई लइ गवा, वही में पैसा रहा। आ पर्स दइ दे, पैसा लइके भगा। देखत रहे, पता लग के उ रान परोसी के चोराई लेही, लइ लेही तब। हमहू पैसा दे। जा, वही में से 50 रुपया ले लिया, दुनू जने खाइ लिहा, और बिट्टी कुछ दिला दिहा। जौने मनई से कहत हूँ, लइ लिहा, नहीं भूज दे। ए नदी की गाड़ू ना घोड़ा एस ना, इनका तो शरम आवे चाहे। ओसे बहकाए नान के बा। ए मम्मी, नान के बा, इन्हें लतियाई देत है, सहत रहत हैं, छोट भाई, छोट भाई करे रहत हैं। उ ढीठ बा ना, का करबो, चंचल बा। हाँ। हमहू पैसा दे। कहाँ? मम्मी। का रे? हम कहाँ पैसा लियो वाला, चेक कर ले पूरा शरीर लो। यहाँ आओ। दे दे कल्लू डॉन, दे दे कल्लू डॉन। अब हम मार देब तोहई हम। भाग रे, तू भाग। हे नानी, हमके दे, का करबू तू? जय जने है, तय जने भुजहिन लाए है। जो देखो का पैसा ले बा, देख, फार फुरने ना आवे जो। ई तो बहुत जीव बिगवा है। तने कहा तू होय दे, होय दे, भगवान देता है। हाँ तो का भै, खाइ लेही 100-50 रुपये तो घट जाब का? खाइ दे तू न। खाइ दे तू ना। अब उन्हन के भूख लाग बा, ना कुछ पान तो का करई? आ सोचत ही चली बहकाई बुहकाई के लइ लेई उन्हन से, नहीं तो वहाँ ऐसे कुल खाई नहीं, 200-300 रुपया वो में। जाए दे, खाए दे। बिट्टी, ए बिट्टी। का बा मम्मी? देख गोपुआ पैसा लइके गवा, देख 50-50 के तीन चार ठे नोट लइके गवा बा। लइ ले। तो हम का दा, रड़ाऊ नहीं तो तब से कहत ही जो का देख लइके गवा बा तेना हुक दा। सब जने पैसे खइही। हम 100 ले लेत हई। हाँ जा बिटिया ले लो से बहकाई के जा। बहकाई के ले ले कुरकुरे उरकुरे। घंटा के ओसी ले ले। और अगर अब आन हमरे अब इन्हें लतियाई के मानब, रुका, आज इन्हें लतियाउब। अच्छा, मारू जिन। कैसे ना मारब? ए गबड़, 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 गबड़ काने में हमरे करतन, हमहिन पैदा करे, हमहिन के नदिया गबड़, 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 गबड़ आवत ही, तो हर गबड़, गबड़ तोरे गाड़ी में ना आई तो बतावा, आवत ही। अच्छा, मारू जिन कहत ही। रुक जा, या कहत ही। ए दुल्हनिया, का रे? तोरहन पसरी रहबे, खाना ना बनउबे? का बा अम्मा? अरे राम राम, इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहन के झमकावत हउ, कहाँ जात हउ? कतौ ना जात है, ऐसा लगे जना रोज साड़ी ना पहनत रहे। विदेश से आई हउ जना, जात हउ रंगा रंगाई। अच्छा ई बतावा, हमार लड़के कुल आई हन, उपवास करत हन, उन्हन खाए बिना कह दे छौछियात हन, मामी दे, मामी दे। ए, तो कुछ रहे तब बनाई देबे कि अपने मन मनियाई गोबर घोर के दे दे क्या, पी ले जाए। गोबर अपने भाई बाप के दे दहु, खाना बनाई आवत जना, उन्हन आई हन खइही पीही न का? अरे अम्मा, मरचा उरचा ना आई बाटे, मंगाई दे। सैगर के भात दाल बनाई दे, भाजी बनाई दे, दिन भर उठे बैठे हुई में। हला ला मरचा मंगाई लेहु। हाँ, अब तो पैसा निकलबई करे। तब का, बिटिया आई बा। नाही, इतना दिन बिना नूने मरचा के बनवत रहत गऊ, ना निकरत रहा। हे अम्मा, देखे है गोपलवा पैसा लाइके मार दौड़त रहा है, 50-50 का। टोपी में ना आवे, धाई मुँहे में ना आवे, के देहे रहा? हम देहे रहे, और के दे? तोरे सब के तो जरा रहा, मांगेन हम ना दू। दा मंगाई दे मरचवा। तो कहेन है कि मामी ना देता है, मामी ना देता है, 10 रुपये तू सभी लड़के के ना दे सक, तू खाए भी ना। अरे तो नाई रहत, कहाँ से देई? तोहरे सबके 2 रुपये जर जात है लड़के खाए भी ना। तो जरा दीहिन है। ए मामी। का बेटवा? काट दे। हे भैया, दाव के धाई। बस खान मार से दे रही थी। हे भगवान। कोई, कोई करा। दे भैया, ए। दे ओके काट दे, ये अच्छा दे। दे हे भैया। अरे मोरे माई, लड़कियों दे दन जियरा रोक के है ना। बतावा लाई चंडावा ता। दा भैया काट दी। नहीं। दा काट दे। मैं नहीं दूंगा। नहीं, मैं पूरा खाऊंगा। दा काट दे, दा काट दी। मैं पूरा खाऊंगा। हाँ, पूरा दे, लेकिन काटी तो खड़ा ही खाबा। दा। हाँ, तुम सब लोग को इत्तू से देना। हाँ, उत्तू से देंगे। हाँ। दो। नहीं दोगे तो देख लेना। हाँ, जाओ। 1000 रुपये लूंगा। हमारा ही सामान, हमही के धमकी, 1000 रुपया लूंगा। बापा रे बापा, काट के ना आग कर देबे। इतना बही पार भवा बा है ना कि पूछे कि नाई। आज तोहार घोपू बजाई देबे।